लागत है सबेर होइगा का। अरे हाँ हो, सबेर होइगा। इही सबेरवा का तो इंतजार रहा आज। गुड मॉर्निंग बहिनी होरी, गुड मॉर्निंग भैया बाबू लोग। चला सूरज भगवान तो निखरे लागे, कलुआ के बप्पा का जगाई जल्दी से। हे कलुआ के बप्पा, ए कलुआ के बप्पा, उठी जा, सबेर होइगा। का यार, सबेरा सबेरा नींद खराब कर दिहो, कौनो आफती आ गया तने सबेरा वहीं। हरिया कल्लू का बप्पा, अरे 7 बज के, सबेर होइगा। हरिया धनतेरस है कल्लू का बप्पा। तो का करी धनतेरस आए, हम एमा हमार कौन काम? हरिया कल्लू का बप्पा, अरे धनतेरस मइहाँ आज चलो हमका जौन है नौलखा हार वार देवाई दिया चले। धनतेरस मइहाँ को नौलखा हार लियात है, कौनो शादी बियाह थोड़े है। धनतेरस में तो बासन भड़वा, बटोई, चमचा, परात, कौथिल, करहिया, तावा, ई सब लीन जात ही। अरे कल्लू का बप्पा, मजाक ना करो, धनतेरस मइहाँ चाहे जौन सामान लिया। अरे तो चाहे जौन सामान का, धनतेरस में कुछ न कुछ लिए का चाही। अब हमरे पास अत्ता रुपया नहीं, जौन रुपया कमाए के लान है बम्बई, सब दे दीन अम्मा कइहाँ। चलाओ अपन कहत हुआ है तो एक ठई प्लास्टिक का चम्मच ला आउबे बस ही। अब कल्लू का बप्पा, हमें शरीरिया मा आग न लगवाओ, आगे सबेरा में उठी के। हम रात मइहाँ अतना खुश रहे कि हमें नींद नहीं आवत रही कि जल्दी सबेरा में हुए, धनतेरस हुए, जल्दी से जाई, अपन जौन है चीज बात लाई जाए। तो का चाही तुमका? कही तो दीना कि हमें लगे रुपया उपया नहीं, जौन लान है बम्बई से कमा के सब दे दीना अम्मा कइहाँ। अब चाहे वाली बात है, जाए था धनतेरस आए तो अबे तनिक सबेर हुए दियो, संझा हुए दियो। अबहिने चले जाई उठ भिनसार धनतेरस का सामान खरीदे। प्लास्टिक का चम्मच ले आउबे। आओ तुम आज प्लास्टिक का चम्मच लेके, आज चम्मच लेके तुमका हम बताई था प्लास्टिक का चम्मच लाई है। सहूर नहीं ने सहूर, प्लास्टिक का चम्मच धनतेरस में को लावत भगवान। यस कंजूसी मनई हमार देखावत कमाता बम्बई। मेरिया पूछत वाला कि कलुआ का बाप तुमका तो कुछ देवाइस होई, धनतेरस मइहाँ बढ़िया बढ़िया चीज बात लिहिस होई, त कहि दई हियाँ प्लास्टिक का चम्मच लिहिस। अरे तो मेहरिया पूछे तो कहि दिया नौलखा हार दिहिसी हमार कलुआ का बप्पा, कौन हियाँ को दिया खाए आवत। कलुआ का बाप, तोहिसे झूठ बोले आवत होई, हमका झूठ बोले नहीं आवत। जा अच्छा चाह वाला या बनाए के। आज चाह पानी तुमका कुछ ना मिली कल्लू का बप्पा। प्लास्टिक का चम्मच लाई हो ना, आज से चाह पानी खाना पानी बंद। सुन लियो, अगर प्लास्टिक का चम्मच लेके घर आयो तो दरवाजा ना खुली घर का, बस यह जान लियो। अब हमार मेहरिया का जिद है तो हमारी जिद है, आज हम प्लास्टिक के चम्मच लेके आउबे, देखी का करत है। आ जाओ भाई, आ जाओ भाई, गजब के सेल हमारे दुकान में लगी है, ऐसी सेल पूरी मार्केट में ना पाइयो। बम्पर ऑफर, बम्पर ऑफर के साथ धनतेरस, धनतेरस की खरीदारी करो। कौन सेल लगी है भाई साहब तुम्हारी दुकान में, यहाँ का प्रॉफिट मिल रहा है? अरे सेल लगी है भाई साहब, अगर 5000 के सामान खरीदिया तो एक चम्मच फ्री। हाँ? ये कैसी ऑफर लगाया भैया? मतलब 5000 के सामान खरीदा तो एक चम्मच फ्री? 5000 के सामान मइहाँ तो कम से कम 500 के ऑफर लगावा जात है। ब्याचा का सहूर नहीं, धनतेरस में चले हो सामान ब्याचे। ओ भाई साहब, ओ, ज्यादा अक्कल बतावे की जरूरत नहीं। वैसे धनतेरस मइहाँ चम्मच ले आते को है? ई खातिर ऑफर मइहाँ चम्मच अपने आप जौन लगाए हैं ना। और का चम्मच के खरीदारी थोड़े को करे आई? ऑफर मइहाँ अपन जेकर लिए खोए अपन मिल जाई। ओ भाई साहब, हम चम्मच लिए आन, एक ठे प्लास्टिक का चम्मच दियो तई। कैसा अजीब बेवकूफ आदमी है, धनतेरस के दिन को प्लास्टिक का चम्मच ले आते। अरे लियन कहा तुमका तो स्टील का चम्मच लिए, स्टील का। अरे तुमका दिया है तो तुम सामान दियो यार, तुमका दुनियादारी से मतलब नहीं। 5 रुपया वाला प्लास्टिक का चम्मच दे दियो, 5 रुपया ले लियो। हम अपने रास्ते चलते बनी, तुम अपने रास्ते चलते बनो। कैसा अजीब आदमी है यार तू। हम तो पहली बार ऐसा कस्टमर देखे कि 5 रुपया प्लास्टिक का चम्मच का धनतेरस में लिए आवा। ओ, ज्यादा अजीब अजीब करक जरूरत नहीं ना, दिया खुआ दियो ना, हम दूसरी दुकान जाई। हाँ, रुके रहो, दई तो, दई तो, वैसे भी हमार का जात है, मेहरिया जब चार डंडा मारी ना, तब तुमका समझ में आई कि धनतेरस के दिन प्लास्टिक का चम्मच ले जावा जात कि नहीं। अरे यार, तुम चम्मच दियो, तुमसे दुनियादारी से मतलब नहीं ना, चम्मच दियो, जइके पास जता रुपया से तो खरीदारी करी। यार, देखन तो तुम हट्टा कट्टा जवान लागत हो, देखन लागत कि तुम सेठ आदमी, तुम कहूँ देसा परदेसा रहत हो, अच्छा खासा कमात हो, आए धनतेरस के दिन प्लास्टिक का चम्मच लिए, शर्म आवे चाहिए यार तुमका अपने आप पर। हाँ? खैर, हमका का करे का, हम तो दुकानदार आदमी, जौन कहियो जौन निकाल के द्यावे। चलो ठीक है, तुमका प्लास्टिक का चम्मच चाहिए तो लिया दिहे दे। वैसे कौन रंग का चाहिए, उज्जर चाहिए कि लाल चम्मच चाहिए कि सफेद चाहिए? अरे यार, यह सफेद वाला दइ दियो चम्मच, प्लास्टिक का दइ दियो तई यह। दई थे, दई थे, थोड़ा तसल्ली रखा, ढूंढे दियो। अजीब अजीब आदमी हमरे दुकान पर चले आवत है। धनतेरस मा 20 साल से हियाँ नौकरी कर रहे हैं, अपनी दुकान मा काम कर रहे हैं, लेकिन पहली बार ऐसा कस्टमर देखा कि धनतेरस मा प्लास्टिक का चम्मच का लिए पहुंचेगा। ये तो हमका लागत है तूफान एक्सप्रेस मा छपवावे के पड़ी, पेपर मा यहाँ निकरवावे के पड़ी, टीवी चैनल वाले कइहाँ यह न्यूज दिए के पड़ी, हेडलाइन मा यहाँ छपवावे के पड़ी। ब्रेकिंग न्यूज बनी गई है तो। लिया यार, चम्मच ले आए तुम्हारी खातिर। लिया, ले जाओ चम्मच। धन्यवाद, धन्यवाद भाई साहब, मिला तो चम्मच तुम्हारी दुकान पर। तीन दुकानें ढूंढियन, लेकिन आज के दिन प्लास्टिक का चम्मच को देवारे नहीं रहा यार, तुम्हारी दुकान पर कम से कम मिल तो गवा। चलो अच्छा ठीक है, ज्यादा धन्यवाद दिए के जरूरत नहीं, रुपया निकालो, चलते बना। अरे रुपया यार उधारी कर लियो, कल जाबे दे दिया भाई आपन रुपया, तुम्हारा 5 रुपया तो है। बड़े अजीब आदमी हो यार, एक तो धनतेरस मा तुम प्लास्टिक का चम्मच लिया है, वो उधारी मांग लिया है, शर्म नहीं आवत तुम्हारे? जाओ अच्छा जाओ, भिखारी की तरह भीख मांगे चले आए। अब अपनी मेहरिया का हमहू देखाइत कि हम का चीज हन। जाओ सरऊ जाओ, मेहरिया मारी जब चार ठे लात, तो समझ में आ जाई प्लास्टिक का चम्मच लइके गवा। अकल नहीं बेहुदा के। आज जाई प्लास्टिक का चम्मच लाए के धरिन कल्लू के बाप, तैनी की खैर नहीं ना आज। ले रे कलुआ का अम्मा, जब बसना धोती त ले, यह चम्मचवा धोए दीहिस, ले आया ना। कहा रहे कल्लू का बप्पा कि प्लास्टिक का चम्मच न लाए। अरे जब तुमका चम्मच ही लावे का रहा, त अत्ती अकिल नहीं आई कि स्टील का लाए हो तू। आज तो तुमका खाना मिले से रहा। आ यह चम्मच मन करत है ना, यह चम्मच मन करत तुम्हरे यह जौन दांत चियारी हो ना, यह घुसेड़ी दई। अरे, चम्मच से खीर खाए खातिर लाइन रे, यही से बढ़िया संझा का बना खीर आ पूड़ी, और यही चम्मच से खावा जाए और धनतेरस मनावा जाए। धनतेरस मनइहैं, ई धनतेरस मनइहैं प्लास्टिक का चम्मच से। अरे, ई काया करत रे, हमरे मुँह में काहे घुसेरे दिया? वही लाग के हइया हो तुम, कल्लू के बाप। हमका कम ना समझे कल्लू के बाप। जल्दी नहीं बोली, तल्दी नहीं बोली था। हैं, नहीं तब। अरे, नौलखा हार देवाई दे तू, त कम से कम कुछ नहीं, चूड़िए तरकी देवाई दे तू, मुंदरी मीने देवाई दे तू, पायल वायल बिछिए देवाई दे तू। सुनी नी कि मेहरिया कुछ लिए कहा तो प्लास्टिक का चम्मच लावे चलनी, शर्म नहीं आवत। रहते बम्बई में यहाँ सीखा थी अतने सालन से। अरे तो का करी कल्लू का अम्मा, जब कही तो कि जौन कमाए के लायन सब महतरिया उधार लिहिन, जब पैसा नहीं हमरे जेबे में यहाँ 5 रुपया परे रहे, वह अपने का बीड़ी तमाकू का रहे, उधार लइके आन 5 रुपया का चम्मच, काल देबे जाए पैसा अम्मा से मांग के। जब अतना अम्मा का डरात हो, 1 रुपया बम्बई से आए, 1 रुपया मेहरिया का नहीं दे सके हो। अतना के बा रहना तो बियाहे काहे करे रहना, कर तू बियाह, दूध पिया बच्चा बने रह तू, जौन महतारी करते वह कर तू, जहाँ कहते मूते हुए मूत तू, जहाँ जौन कहते वह कर तू। मेहरिया खाली नौकर के तरह यहाँ काम करे खातिर नहीं है तुम्हारे घर, जब मेहरियन का शौक ना पूरा हो सके तो। महतरिया के चंगुल से कबो छुट्टी पाओ तब ना। आओ, अपनी महतरिया के यहाँ चम्मच दे दिया जाए, मुँहे मैया ढकेल लिए, यहाँ चम्मच खा लिए, लील लिए। सारा पैसा महतरिया गपा गप पर रख लेती है। मर जाओ कि हमका पंचन का कुछ देवाई दिया। भाई रामा धनतेरस, यही धनतेरस होई गए। सोचे ना बढ़िया बढ़िया पहनबे, बढ़िया बढ़िया बनौबे खाबे। ई धनतेरस आई हमा होई गए। बहुत बढ़िया धनतेरस मनवाए। हमार तो धनतेरस बहिनी खराब निकल गए, बाकी आप लोग कमेंट करके बतायो आप लोग के धनतेरस कहीं बीत गए दियाली।